अब देखा, सोते ही रहा थी। अरे पगली, ए! हाँ भैया। हमार फोन देखे है? हम का जनी तोहार फोन। तउ के जाने, घर में तुहिन बाटू। हम ना जानी। फोन हमार इज्जत के साथ अगर लेहे हुआ, दई। हमार 20 रुपया बा। कवन 20 रुपया? ओका पगले सगले के दई दे, चॉकलेट खाइ लिहिस। अरे यार, तोहरे त लगे थोड़े, तू तो देबे 20 रुपया। हम काहे के देई? काहे के देई हम? यार, हमरे भइया के यहाँ गेहूँ काटे का, तो पेड़वा सहित बा, कैसे कटे ई? का कुल्हरी लाए होइत त काटत बनत बढ़िया। चलता है, हम तनी देर आराम करे फिर। अरे भगवान हो, गिर गई ओढ़नी गेहूं के खेत में, गिर गई ओढ़नी गेहूं के खेत में। कौन तुम भाई? यहाँ आराम करता, गेहूं काटे आया हो? यार, हमरे भइया कहे यहाँ गेहूं काटे का। यार, तू गेहूं काटे आया है कि आराम करता है तू? लेकिन एमा गेहूं ना देखाता है, पेड़वा सहित बा, काव काटी है? काव काटे, हियाँ पेड़ हाथ उ खा दिन में चिरई। चिरई खा डई है? चिरई खा लीन बात, कहाँ रहे हमें? वो हमें समय बा भले। अरे तो यार, ई निचवा से काटे के, पेड़वा सहित, हमरे भइया गेहूं अकेल काटे के यहाँ ना। हाँ, तो काटा ना, काहे बैठा फिर? अरे यार, मन ना लागत है काटे। मन ना लागत, हम पागले हबी ना, क्यों नहीं आए फिर काटते हैं फिर। तू अच्छा चला जा, हियाँ से हमका पकावा जिन। हाँ, जाते हैं। हमका आराम करे दे। No, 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 no. अरे, ये गेहूं काटे के भेजे है तो आए के हियाँ आराम करता है तू? या भइया, काटत रहे, दुई गेहूं काटे। तो का इस तरह हम गेहूं काटे के कहे रहे कि एका काटे के कहे रहे? तो इहे तो काटत ही। अरे, इहे तो काटत है, एको कटान कटी नाई बा। ई तो पेड़वा सहित बा, ई कुल्हरी से कटे ना। तो काव काटे के तोहका हम कहे रहे? गेहूं। तो गेहुआ कहाँ बा? गेहुआ या पुलुइया बा, या देखा या, या ऐसे काटत रहे, ऐसे, ऐसे। अरे यार, तू एकदम पागले के पागले रह जाबे। तो का करी? तो का इस ठास काट काट के एका ऐसे रखत जावा जात है। अपना एका बतौबे न करबे, मरबे हमइन के। मरबे ना तो एकदम पागल घंटी बाटे, कबे सुधरबे ना तय। चल इस भाग। काटब कूटब ना, अपन काटब। काटब कूटब ना, दिमाग खराब करे, आप पागले था। No, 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 no. अरे भइयो, जब देखा तब मारत रहत ही, मूड खराब कर दिए हैं। ए पगला, ए, हियाँ आओ। का बा भइया? का करे जात रहे? कुछ ना, हमरे भइया गेहूं काटे के भेजे रहन, ना काट पावत रहे, मार के भेज देन, मूड खराब है हमार। ले बीड़ी जलावा, हम आवत ही, मूड सही हो जाए, पिए आवत ही हम। ठीक है, ठीक है। No, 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 no. ले देख ले, या पिया तहाँ कैसे। अरे, का भाई जलाए बाटे पे, हैं? No, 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 no. तू यार दोस्त है, तोरे पचत ना कोनो बात बता देते हैं। का करी? पिया हो, पिया। दिमाग खराब बा तोहार। देखा था ना कैसे चोरी छुपा पियत हैं। एक पैसा काम ना होए, बस ये हियाँ घूमा बस। कहाँ घूमत है, बैठा रहे। ए, वह बात ई चुक बे। के देस तोका बीड़ी? क्यों ना, नहीं कहे ने। हम कुछ ना कहे, लेहे रहे ने। हम कहेन, कहेन आओ पी जे, हम तो अटैक चला गए हैं हुआँ। हियाँ से भाग जाओ सीधा घरे। दिमाग खराब करे बाटी। आइ हियाँ बीड़ी धुड़कावत यहाँ किनारे बैठ के। और का? बहुत सही करा भा, बताए देहा तू। हाँ, चला फिर तू। ए पगलो, रुक। का बाटे? कौन में जात हा? जात है, जैसे हमरे भैया मारेन दुई दाँव, तीन दाँव। कितना बिना मारेन है? कुछ नहीं, काम ना ढंग से करते हुए बिना मारेन है। हाथ काम ना करबे जो ना ढंग से तो मारे जाबे करबे का भाई, तोहार पूजा करिए का? तो का करी? अच्छे बताओ, उनसे बदला लेबे कि नहीं? हाँ, बदला लेब। अपने भैया से बदला लेबे? हाँ। जा घरे कोनो सामान ले आवा और हमरे हाथे बेच ही दे। तू ले लेबे? हाँ, बिल्कुल यार। और तू जाए कोई से लॉलीपॉप खाई ले है। हाँ, ठीक है। जा जल्दी लेके आवा, यहीं हम। ना, हमका नेवता जाए के, फिर चला जाब नेवता। हाँ, तू जा, सामानवा ले आके बेच दे हमरे हथवा, हम यहीं अही। चला, ठीक है। ठीक है, जा, हम यहीं अही, लखत अही तो, हाँ, जल्दी आया। ठीक है। आज तो काम बनिन जाए, जौना टेका पगलवा क ना, आज मजा लिए। यार, ई पगलवा अबे तक आइस ना, हमका लागत हमका उल्लू बना दीस का, जौन आटे, अबे तक अउते नहीं ने। आवत तो है यार पगलवा, लागत है आज हमारे गठिए। भैया हो। हाँ। कुछ मिला ना, एक चीज मिला। का मिला है, देखउबे तो? भैया, हमरे मोबाइलिया हुआ। अरे यार, बहुत सही लाए है यार एका तू। नई है, नई। हाँ यार, देखाती हुआ है नई। दरअसल हमका फोन की जरूरत ही रही ही। कै रुपये देबे? देखा भाई, वैसे ही जौन अटे 5 रुपये की चीज है, पर तोका 10 रुपये देते ही हम। इतनी बड़ी मोबाइल 5 रुपये का? हाँ यार, 10 रुपये दे दी। हमरे भैया कहत रहे ढेर पैसा लागत है हमें। ढेर पैसा तोका, वैसे जानता पागल है, तोका उल्लू बनाए हुई हैं। चला दे दे जौन। ला 20 ले यार, तू 10 के बात ही छोड़ा। हाँ ठीक है, 10 रुपये में चॉकलेट खा लेब और बिस्कुटो आ जी। हाँ हाँ, जा आराम से जा। ठीक है, हम जाते हैं, लेकिन एक भैया के हमरे जान ना पावे। ना जान पइहें यार, जा तू। ना फिर मारिए हमका तो। ना मार खाबे यार, जा। चलो ठीक है। हाँ। No, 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 no. हाँ, मोबाइल मिली है। जब देखा सोते ही रहा थी। अरे पगली। ए। हाँ भैया। हमारा फोन देखे है? हम का जानी आता है फोन। ताऊ के जाने, घर में तुहिन बाटू। हम ना जानी। फोन हमार इज्जत के साथ अगर लेहे हुआ, दई दिया। तो कहाँ रहन ता फोनवा? वही मुड़वरिया धरे रहे है। अच्छा, जौन मुड़वरिया रहन तो आ रहन है? ताऊ के कह रहन? हम तो का बेच लीन। के करे हाथे बेच्या? वो जौन ना, ना प्रेमवा, जेके चुनहरो चुनहरो कहत है। हाँ, हाँ। वही का। अरे यार, तुम्हारा एकदम दिमाग खराब कर, पागल ही नहीं बाटू तू एकदम। 20 रुपया के बेचे भैया, 20 रुपया के। मतलब 20 रुपया में तू तीर मार दे, हाँ? 20 रुपया में ढेर के चॉकलेट मिलत ना। अरे यार, बहुत पगलवाया। अब चली हम दूसरे फोन से फोन लगाई, वो मिले कि ना मिले, स्विच ऑफ करे हो तो मिलबो ना करे। वह कहीं से वह दिमाग दीस हमका, कहीं अपने भैया कुछ बेच ले। एक आध दिन तोहका ना मारब, उ गिराई कचर के मारब ना, हो जाबे मनई, जान ले, फालतू बकैती ना करा करा। अब तू तो कुछ और बेचब ना का। पता ना के के फोनो आवे लाग, हमका लागत ही पगला सिमो ना निकाल के दिहिस। अब ऐसी स्विच ऑफ करब तो जान जी, ऐसी बढ़िया लाओ उठाई ले। हेलो। हेलो। के बोलता भैया? तू के बोलता है? अरे हम प्रेम बोलते ही। आप प्रेम बोलता है तो मोबाइलिया हमार का करे लइ ले है? अरे यार भैया, किस तो है मोबाइल? जवन मोबाइलिया लेहे आ, वो हमार पगला भाईवा बताए दे है, तोरन हाथे बेचे आए। अरे तो भैया, हम खरीदे है ना फिर। अरे तो खरीदे यार, 20 रुपया मोसी पटरिया ले फोन तू। ना है यार भैया, हम उनका और देत रहे पैसवा, ओ जौना कहन कि हमका 20 रुपये चाहबे करी। अबे तू जानत नाई ना, फोन के कहे आ, मोच्छड़, मोच्छड़ का हमका पहचानत है कि नाई? हम कोनो मोच्छड़ पोच्छड़ का ना पहचानी। हाँ, तो कहाँ बाटे तू अबहीं? हम इस समय अबहीं आसमान के नीचे एक बैरी के पेड़ है, वही पेड़ के नीचे खड़ा ही हम। अरे ओकरे आरी बगल और कुछ बतावा, कैसे आउब हुआँ हेरत हम? और लाल लाल ईंटा खड़ंजा है। अच्छा। हाँ, और आरी बगल का बताई, बाँसे कोठी है एक ठे। चला ठीक है, आवत ही वहीं रहा, इज्जत से हमार फोन दे दे। हाँ ठीक है, हमार 20 रुपये लेतो आया। चला ठीक है। ठीक है। अब तो हम तो फंस गए यार। यार इतनी देर हो गया बे, आए ना, यही लाग गया हमरे भाई, हम चला जाब घरे। का बे चोन्हरवा? हाँ भैया। भाई दिमाग खराब है का? कैसे दिमाग खराब है मैं? हमरे भाई को का पटरिया के तू 20 रुपये मोबाइल ले ले है। दरअसल जानत ना है ना, उनका हम देत रहे ढेर पैसे, पर वो कहन हमका ये 20 रुपये दे, चॉकलेट खाए के है हमका। हैं? हाँ। हाँ, तो फिर हमारा फोन मिला, अब हम चलत ही। आई, हमार 20 रुपये बा। कवन 20 रुपया? ओका पगले सगले के दई दे, चॉकलेट खाए लिस। अरे यार, तोहरे त लगे थोड़े, तू तो देबे 20 रुपया। हम काहे के देई? काहे के देई हम? जा अच्छा, किस्मत खराब गया हमारे, 20 रुपये गए हमारे।